चल भाई, भैया रे घूमे डहरे गाँव को और देखी का हाल चाल बा गाँव वालन के। का रे, छेदिया दे? अरे हम जात हो, कौन काम से जात हो, तोसी कौन काम भैया? क्यों छेदे दिन आज जाता है छेदिया? सरवा नउवे हमार, हमें जान मार दे। मारो सरवा हो जावा भाई, सरवा हे छेदी, हे छेदी, नाउ है, कायदे से नाम लेवा करा, सहू न सीखबा। छेदी नाम धोए ना, छेदी नाम बुलाई रहे। आज जात है सारे, हम अपन नउवे बदलवा दे ससुर। जा। जात है सारे, जात है ये। जा बदलवा जा। जल्दी जा। जात है। जल्दी से। हाँ। जल्दी से। अब तू छेद कहीं बदलवाए लौटा ना, चाहे संझा हो जाए, चाहे हफ्ता बीत जाए, लेकिन नाम बदलवाए छोड़ा बाज। जा। का भैया छेदी? अरे सब उहै छेदी, सब उहै छेदी। कहाँ जात है? जात है नाम बदलवाए, और का करे जात है? केथा बदे नाम बदलवाए? अरे कुल सारे जवन बुढ़ाए हैं, वो छेदिया कहीं, लड़के सारे वो छेदिया कहीं। नामवा में हमारे कौन गलती बाटे? का बे, तना बढ़िया नाम छेदी। अरे बा बढ़िया, तो कायदे से नाम ले जा, तब तो नाम बा ठीक। जा बदलवाई ले। हाँ, जात है ये। जा, का गरमात है? जीरो नाम बदलवाई दे बाटी, अब देखी के छेदी कहत है। अब क्या नहीं छेदी के? अब नाम बदलवाई दे बाटी अपन। बदलवा छेदी। नमवा बदलवाए है अपन, गए हम मास्टर साहब लगे। हाँ। नाम बदलवावे। बढ़िया नाम धरवाए हुई हैं। अरे अंग्रेजी में नाम धरे रहे। अच्छा। विलियम होल। ए सारे गंगुआ के लड़के कुल कहत हन कि एक ही भवा कुल। हाँ, एक ही तो भा। अब की जात है मौलाना के लगे दूसर नाम धराई जा। मौलाना देखा बात। हाँ। ए मास्टर साहेब, मास्टर। हाँ भैया। अरे मास्टर साहब, हमार नाम आज आपने अरे बैठा, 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 बैठा। और मास्टर, बैठा, हमार नाम बदल दे पूरा, हमारे गाँव वाले हमारे एकदम जान लूबी जवाई ले हैं मास्टर। इतना बढ़िया नाम रखे रहे तो यार, नहीं। का हो गया? अरे छेदी नाम धारी दे रहा, कुल मिली छेदिया, चला, छेदी, छेदी। आज बदल देता है। आज नाम हमार मास्टर बदल दे। ठीक, बदल आज कौनो हमार नाम मास्टर आज तोहार नाम विलियम होल कह देता है। का नाम मास्टर? William whole. मजा आए। और चल सही सारे की अब कहे छेदिया। अब जात है अपन नाम बदलवा दे, बदलवा दे बाटी। अब मजा आए, अब क्यों न कहे कब। का हो छेदी? अरे सारे, अब हमार नाम छेदी नहीं भाई। आज गए अपन नाम हुए पर होल अपन। भाई नमवा एक ही है ना। बाबा ने छेदी विलियम होल एक ही दो। चाहे छेदी कहे, नमवा तो एक ही है। का? नमवा तो एक ही है, चाहे छेदी कहा, चाहे विलियम होल कहा। ई तो हमार दुई नाम है, विलियम होल। हाँ, तो एक ही चीज ये भा ना। और छेदी? तब? छेदी विलियम होल एक ही है। अब फिर जाते बदलवाओ। ए, William whole. William whole, William whole, William whole. बाटा भैया मौलाना। हाँ भैया। का हो? हमार भाई नाम बदल दे, बहुत परेशान होइ गए नाम से अपने हम। अरे तोहार नाम वो तो छेदी रहा ना? छेदी रहा भैया, गए अंग्रेजी में नाम धराए विलियम होल, 2-3 साल चला, ओकरे बाद कुल लड़के सर एकदम हमें खिझावत हन, खिसियावत हन हो। हाँ। कहत हन छेदी और विलियम होल एक ही नाम आया है कुल। अच्छा, आज हमारे कौनो मौलाना देखा दूसर नाम धर कौनो जान लगे। तो रुका देख ले। हाँ, देखा। अब की कौनो मस्त नाम धरा एकदम। तो तोहार नाम जात भाई देते ही हम अपने चलता फिरता सुराख अली। ई नाम ठीक बाटे। हाँ, ई नाम बहुत अच्छा जमत बा और जचता बाटे, सुराख अली। हाँ। फिट में ना? फिट में एकदम, जा। जाइए। जा, दक्षिणा उक्षिणा देहे जा कुछ। हाँ? कुछ देहे जा। अगर कौनो हमनी चिढ़ावे ना तब, अगर कौनो चिढ़ावे तब आओ फेर। अरे कौनो ना चिढ़ाई यार, हाँ। कुछ देहे जा बस। देव, देव, देव। दे दे, हमार अरे हमार कभो बाकी बाटे। अरे हमार ये काम ही है, जनता ही है। अरे मुल्ला जनता ही है, हम तो यही कहे जेकर खाए ना दे, हम तोहार खाए भागब का कहता हूँ। चला ठीक बा, जा, हाँ, नाम याद कर लिया अपन, सुराख अली। सुराख अली ने? हाँ, क्यों कुछ न कहे अब। सही में एकदम? एकदम। हाँ, मिलावा। हाँ। पक्का? पक्का, ना? पक्का। जा, जा, जा। ए, जा, एकदम। खुशी हो जाए एकदम ना? एकदम खुशी हो जाए। जा। सुराख अली। अब नाम मस्त धरान बा हमार। अब धरान बा। हाँ, विलियम होल। सुराख अली, सुराख अली, सुराख अली। सुराख अली नाम धरा का होता है? विलियम होल एक ही बे फिर। फिर। पक्का। पक्का, एक ही बा राजू। सुराख अली। अरे, बड़ी मेहनत से देखे हैं, इतना बताओ, पूरा पत्तरा खोले रहे, सुराख अली नाम धरे, तो फिर वही है, एक ही कुल। हाँ। कुल एक्कई बा बिला। सुराख हली, विलियम होल एक्कई बा। अरे भाई, ये। भागो, भागो। कायदे से कहा जावा करा। अब फिर जाई बदलवाई। अब की जब आपन नाम हिंदी में धरवाऊ। मास्टर कोरी, जौन हाँ हिंदी टीचर नाहीं है। अब के सुराख, अब के एकदम सुराख। अब की जा बदलवाई फिर नाम। हाँ। कोई सारे चिढ़ाई, चिढ़ाई, ढाई दे। का बताए, विलियम होल, विलियम होल, छेदी हली, सुराख हली। गए अब की नउवा बदलवाए हम मौलाना के लगे, कहें सुराख हली नाम है तोहार। हाँ। सुराख हली जब गए गउवा में तीन चार मिले तो कुल मिले बुत रहे। हाँ। कुल मिली कायदे से कहें सुराख हली। एक मिला रहा हम जा कतई पढ़ के आए बाटइ। उ कहे कि सुराख हली और विलियम होल और छेदी कुल एक्कई है। अरे नदी गाड़, कुल एक्कई भा। पहले बता दी होती। कुल एकानी कैसे धरवावत है नाम? अब की जात है, यहाँ पूरा बदलवा के आउबे। जा मास्टर साहब के अब लगे की जा। हिंदी में नाव धराउब, हाँ, हिंदी में। हिंदी में। हाँ, एकदम पूरा। हाँ। कहे बाटी हमें लड्डू ये देवाई दिए जात है। 5 किलो लेवइया रहे, ले ले सारे 30-40 किलो। हमरे घरे सरऊ अइबे करी पैसा मांगे। लेकिन मास्टर तो पैसा गेहूं दवाए हैं, कमात हैं ना अपन देबे करे। आज नाम धराउब हिंदी में। ए मास्टर साहेब। हाँ भैया। अरे का बताई? का भा? ये तीन दाँव नाव धरवाए मास्टर ना। हाँ। 2-2, 3-3 महीने कुल मिले शांत रही, गउँवा के लड़के हैं, ननवर के सारे बहुत और ये भी होत हैं मास्टर। हमारी जात कुछ बहुत खर्च दान दक्षिणा ना दिया, तब लड़के सारे चिढ़ावत हैं। हाँ, मास्टर, खर्चा तो ना के है। तब सहता ही नहीं आएंगे। यही बात तब होए। ना सहत बात अच्छा, है। अब की खूब जमक के खर्चा करब। हाँ, अब की रात बढ़िया नाम तोहार बताई देत है ने। हाँ, हाँ, आज हमार ऐसे नाम धरब, जहिया उ केहू के नाम ही न होई। एकदम। वैसे न अपने क्षेत्र में केहू के नाम बा ना आए। हाँ, बस वैसे धरबे करा। हाँ। हाँ। आज कौनो हमार ना दूसर धरबे। नाम धई देत है, संझा के जुआन है, सबको बोलाए, गाँव देश खियाई दिए। अरे लड्डू कह दे, हाँ। राजेश कह दे, बनाए रही। हाँ। बुनिया मा एकदम। हाँ। हाँ। त पहले जना छेदी लाल रहा। हाँ। फिर? William whole. William whole होई, ओकरे बाद? ओकरे बाद कुल लड़के ननवर के, सारे बड़ा गरीब हो गया था ना, चिढ़ियावा चलाए। हाँ, हाँ। तब गए मौलाना के लगे, हम कहे कौनो नाम अरबी में या उर्दू में धई दें। हाँ। वो धरे नाम सुराख अली। हाँ। उहै तब एक आध साल तो यही चला है। हाँ, हाँ। बड़े कायदे सब नाम लेहेन है, हाँ। एक साल तक कम से कम। हाँ। ओकरे बाद फिर कुल मिली वही अर्थ लगावे लागे, छेदी, फिर विलियम होल, फिर सुराख अली, ही चिल्लावे लागे। हम जी रहा, वो भी के भागे हुए गुस्साई के। बदल दे यार। आज एकदम बदल दे आज। आज बिलोक्का सिंह नाम होई गया हिंदी में बढ़िया से। न? हाँ। बिलोक्का सिंह? हाँ, हाँ। अब जे कहा ने पटक के मारे। अब तो मारबे कर। हाँ। हाँ, अब खर्चा कर मास्टर। हाँ, जमक। संझा जमक खर्चा किया। हाँ, हाँ। आज लड़के फिर में रही तो हम बताई देते हैं, अब बदल न जाए। नहीं, अब भी खूब दिल खोल खर्चा कर। हाँ, हाँ। जा सही मास्टर। जा, जा, मास्टर, 60 रुपये दे देता। अच्छा, चला भाई, मिलबे में। नहीं, खर्चा करब। हमारे खाई आओ, तू ही दे दे भाई। केथा खियउबे, पैसवा दे रहा, अरे, तो खियाई देब ना। अरे, हमका बताई दिहे, दुकनिया पर से लड्डुआ जहाँ लिहे। अरे, तू कह देबे मास्टर ना, हाँ, हाँ। हम लाई लेब लड्डुआ, हाँ, हाँ। हम पैसे दे देबे। हाँ, ठीक, हाँ, ठीक, हाँ, ठीक। हमारे घरे थोड़ो आए हो। ठीक। हाँ। सुराख अली कहाँ? सुराख अली ना, सारे बिलोक्का सिंह नाम धराए दे। ऐसा नाम धराए है, ई केहू के नाम सुराख अली, बिलक्का सिंह कुल एक्कै बे छेदी में दी। कुल एक्कै बे, चारों। बिलक्का, बिलक्का, बिलक्का। अरे बिलक्का सिंह। तो परेशान। ए बिलक्का। अब तो हमें लागत बा है। ए बिलक्का। बिलक्का दे, बिलक्का दे। भागो। का चिढ़ावत है बिलक्का सिंह? पहले। जब कुल चारू नंबर एक्कै भवा है। जब चारू नंबर कुल एक्कै भवा है, तब सारे, अब हमार देखा, कुल नाम छोड़ के। अब तू सब छोड़ा, तू जाना बताई। हाँ। तू आपन छेदिन रखवाई। उहै सबसे ठीक हमार नाव बा। रात लड़के सारे कुल मजा नहीं तो है। उहै हमार पहिले नाव ठीक रहा बिल्कुल, ना? हाँ। चार जने के लगे गए दौड़ के, दुपहरिया की जहरिया, संझा सबेरे, एक टाइम इतना तेज घाम रहा, कुछ चीन्हे ना। तोका कह जाए, तोका कह जाए। अरे, हम बतिये मान ले होत, काहे ई दिन देखइ क होतइ हमें। छेदी बढ़िया बाटे।